अरे दखिनहा, ई चिंकी बिटिया कहाँ लिया के धरिया गए रहो हो? कहाँ गए रहो बिटिया? अरे ललका दीदी, कहाँ गए रहे? वो इनके स्कूलिया में गए रहे, फीस जमा करे के रहा ना, तो वो फीस जमा किया है। अरे तो चिंकी बिटिया आज पढ़े ना गई का? कैसन तोरे साथे चली गई? का हुआ? अरे ललका जीजी, जनतू ना, कहत रही मम्मी फीस ना जमा करबू तो स्कूले ना जाबे। तो वे गए रहन के मास्टर साहब से मिले हैं, हमके फीस उस बाकी रहे तो लड़कन से ज्यादा मत कहा करे, लड़कन पढ़ाई लिखाई छोड़ के घरे बैठ जाते हैं। तो वे गए रहे फीस जमा किए तो वही रिंकी कहे मम्मी आज हम ना स्कूले जाबे, काल जाबे। तो हमके चला बहिनी जिन जाए स्कूले, काल जाओ। और ललका जीजी, तू कहाँ जात हो इधर यहाँ? अरे दखिनहा, तोहे नहीं पता का? हैं? जानत हो तबो अनजान बनत हो। बड़की जीजी के उहे जाथे देखे, चलबू? ऐ का भवा हमरे जीजी, बड़की जीजी का होई बा? अबे तो हम सब लेगे रहे हॉस्पिटलवा, लिया के आए हैं, तब से का होई बा उनके? अरे दखिनहा, भला भई तो हूँ ना, कुछ भवा ना, उहे जाथे देखे, देखी जीजी कैसे बाहिन, उनका दर्दिया आराम भवा कि नाय। अरे मोर बहिनी, इतना भारी उनका शरीर बा बड़की जीजी के, कैसे उनका बीते? बतावा, गोड़ो टूट गवा है दोनों। ए ललका जीजी, का बताई हम, बड़की जीजी ओ दिना हम सब लइके जात रहे एम्बुलेंसवा में, अतना गाय के नैया चिल्लात रहिन, पूछा मत। राम कन मन बतावा, केतना पिरात रहा जीजी के। अरे दखिनहा, सबसे बड़ी दिक्कत तो ई बा जीजी के, एक तो उनका शरीर भारी बा है और एकरे बाद दोनों उनका गोड़ टूट गवा बा है। सबसे बड़ी दिक्कत हो जाए कि उनके टट्टी पेशाब करे के। अब के बा उनकरे घरे, केहू मेहरारू बा नहीं, वे बड़े जने बाहेन, वही सेवा सत्कार करे तब ठीक बा, न करे तब ठीक बा है। दिन भर घूमत रहत है नो, उन्हें कोनो परवाह ही नहीं बा है। का जनी सैते सूदे से कौने ले जात रहे साड़ी देवावे नए नोखरे पे, तो वो मारे ने एकदम गोड़वा हथवा तोड़ बैठाए देहन उनकर। आई ललका जीजी, एक बात कही, बुरा जिन मानू, ई बड़की जीजी की ना आदत खराब बा है। एक साड़ी, दुई साड़ी रखे हो, का ललहान रहत हू? नहीं हमें साड़ी देवावा, साड़ी देवावा, बतावा। नए साल के दिन उन्हों मुँह फुलाई बैठी रहन कि नहीं हमके साड़ी देवावा, दखिनैया लेस, ललकी लेस, ये फाने रहन घरे नौटंकी। तो बड़े जने का करे, उनका जियरा कचुआई के रहा। उन्हों सोचन चल लिया चली, और थोड़ी जानत रहन कि लेके गिर जही। उन्हों तो बहुत चोट आए रहा बड़े जने के। ऐ सही कहू दखिनहा, बड़की जीजी के गोड़ टूट गवा, सब देख लेहन, उनकरे अंदरूनी चोट लगा है। अंदरूनी चोट तो हमेशा पिरात हो दखिनहा। ऐ का बताई ललका जीजी, हमरे चिंकी के पापा के हाथ टूटा रहा एक दैया, प्लास्टर उलास्टर कुल भा रहा, जुड़ गवा बा है, लेकिन जब जब पुरवैया पछोइया चलत है तब तब उनकर पिरात है हथवा। मोर जीजी हमेशा ऐसे चिल्लात हैं कि हथवा पिरात, हथवा पिरात है। अब त हमें लागत अब बड़की जीजी अब बिने गोड़े क होइ जइहीं का। हमसे सबसे जौन मिलत रहिन, भेंट मुलाकात करत रहिन, सबके चोरावत पचरावत रहिन, अब त न कइ पइहीं हमें लागत है। बतिया त सही कहत हो दखिनहा, तोरो बतिया गलत नाई बा है। ऐ ललका मम्मी, आज तू बहुत सुंदर लागत हो। का कहो रिंकी बिटिया, हम आजे सुंदर लगत है? हम तो रोज सुंदर लगत है बिटिया। तू आज खाली हमें ध्यान से देखू ना, एक नाते तो आज हम सुंदर लगे हैं, नहीं तो हम तो हमेशा ऐसी रही थे। तो ललका जीजी चला, चला देखी आई तब चली घरे, चला। ए मम्मी, मम्मी, हमके भूख लगा, हमके खाना दे दा, चला तब जा। जो घरे मनई नहीं खाना निकाल के खाई ले, कतौ जाए लगत बस इनके भूखे जोराई जात है। जो घरे। हम ना, हम चलबे बड़की मम्मी के देखे, चला जल्दी से देख के आवा, हमके खाना दा, हमके भूख लगा बा। ए देखत हो ललका जीजी, देख ले, ए देख ले, कतौ जात बस पिछिया रही, हम यहाँ जाब तो वहाँ जाबे। अरे दखिनहा, तू कम थोड़ी न हो, लड़कन के जब शुरुए से आदत पकड़ाए हो, जहाँ जाओ टेंगनियाए जा, तब कहा तो लिया चला, लिया चला, जल्दी भेंट मुलाकात के लिए तब आई हम सब, चला। अरे मोरे माई रे, अरे मोरे बपई, गोड़वा त हमार बहुत जोर पिराता। अरे मोरे दादा, अरे मोरे दादा हो, गोड़वा त ऐसन पिराता जैसे अबहीं टूट के अलग हो जाए। अरे बाप हो, अरे माई रे, का जनी का कुल दहिनती हमरे गोड़वा में लपेट दे हैं। ऐसन जियरा बौखलान बा कुल छोड़ छाड़ के फेंक देई। अरे माई रे, कबहूँ एक जगह बैठे वाली मेहरारू ना रहे। भगवान हमें ऐसन कइ देन कि हम खटिया पे बैठी उठी, हगब मूतब बाढ़ होइ गवा। अरे मोरे मैया रे, अरे मोरे ददई, हमरे दहिने हथवा के पुठवा पे ऐसन सुई लगाए देहन, दहिनतिये कुल हथवे न उठता। अरे हमरे राम, हे भगवान, हे हमरे माई, न जानी न भैंसी गोरू के लगाएन कि मनई के रे सुई, कवन सुइया लगाए देहन दहिनतिये। अरे राम रे, गोड़वा त गोड़वा, हथवा न उठता। का जानी कहाँ हम गए के दहिनतिया के साथे साड़ी खरीदे बिना रे। मरियौना गाड़ी चलावे नाई आवत। कहत रहे गड़िया से मत चल, साइकिलिया चल, लेकिन बनवरिया दहिजरा के पुतवा नाई सुनेस। कहत रहा गड़िया से चलबे, जल्दी से लिया के जाओ, जल्दी से लिया के आओ। साइकिल से जाबे तो बेइज्जती होए। जा दहनतियो, तोहे भगवती लूट ले जाए। हमके तू गिराई दिया, हमार टांग टूट गया, तू गह बेलौरा बीने। आय ददई हो, अब न जान बचे। अब मनई के तन मनई के जैसा न होए। अरे मोरे माई, अब तो हम खटिए पड़ी रह जाबे। हमें कौनो देखे नाई आइन रे मैया, न ललकी आए, न त दखिनहिया आए। इन्हनो भतार काटी बहुत मतलबी होइ गइन रे मैया। अरे मोरे माई रे, बड़ा जोर पिरात गोड़वा रे। अरे मोरे दादा। बड़की जिज्जी, गोड़ धरत है तोहार। अरे दखिनहिया भतार काटी रे, अरे मोरे माई रे, बहुत जोर गोड़वा पिरात रे। अरे माँ दादा रे, छोड़ रे हमार गोड़वा, छोड़, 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 हट, हट, हट। कब्बहू आवत रही, गोड़ नाई धरत रही, हमार गोड़ टूट गया तो गोड़ धरत है। अरे मोर दादाई, छोड़ रे दखिनहिया भतार काटी, छोड़, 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 छोड़। छोड़ दिया, छोड़ दिया बड़की जिज्जी, छोड़ दिया। तो गोड़वा तो धरत रहे, तोड़त थोड़ी रे, मोटका गदरा आस पसरी है। ए दखिनहा बहिनी, ए बहिनी, तू इधर आवा, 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 तू इधर खड़ी हुआ। ए दादाई, नहीं दा तोहार गोड़वा छुए के बहुत मन करे। आवा, आवा, इतना दिन गोड़वा नाई धरू, माँ गोड़वा टूट गया, तोहार गोड़ बहुत धरे के शौक हो गया। आवा, आवा, आ बहिनी, माँ गोड़वा बहुत पिरात रहा धरे के। आवा, आवा, इधर खड़ी हुआ, आवा। ए बड़की जिज्जी, सुइया नाई लगवाए रहू का दर्दिया के, हैं? लगवाए ले रही हो तू दर्दिया रची, आराम रहते ना। दवाइया वइया खाऊ कि नाई? अतना तो तोहार गोड़वा पिरात है, ई नाई कि सुई लगवाए ले, दर्द के दवाई ववाई खाए ले, बस खाली लेट के चिल्लात हो, गोड़वा पिरात है, पिराता। ए ललका बहिनी, का जनी कवन सुइया लगाए बा हथवा के पुठवा पे, गोड़वा के दरदिया तो नाई पता चलता, लेकिन ये हथवा के दरदिया बन गवा बा है बहिनी। का जनी कैसे सुइया भोग दे, न जानी मनई के लगाएन कि जानवरे को न सुइया। एक ही दर्द बन गवा बा है, पखुरवा उठते ना बे बहिनी। अरे मोरे माई रे, का करी ललका, कुछ समझे में नहीं आवता। अरे बड़की जिज्जी, जब चोट लगा बा, गोड़ टूटा बा है, तो थोड़ा बहुत दर्द करबे करे। और वो दिना जस तड़पत रहू एम्बुलेंसवा में बहिनी, देखते ही नाई बनत रहा हमसे, रोवाई छूटत रहा। उ दिन से तो बढ़िया बा, थोड़ा बर्दाश्त करे, ठिकाई जाए, इतना तो दर्द करबे करे, हैं? शुक्र मनावा भगवान से कि तू बच गयो, स्वर्ग नाई सिधारू। का जनी कौने मिट्टी के बनी हो कि तू जिंदा बाहू। हाँ, नाई तब तक मनई दूसर केहू रहा होते ना, टाई टाई फुस होई गए होते। तू जिंदा बाहू, शुक्र मनावा। अरे ललकी, ककरे ते दखिनहिया लिया के आए रे? एक तो वैसे हमार टांग टूटा बा, चिल्लात है गाई के नैया, और ई कहा था कि काहे मरी नाई गयो, टाई टाई फुस होई गई हो तू, बतावा। ये हमरे जले पे नमक छिड़के आई बा है दखिनहिया। ई दखिनहिया भतार काटी सोचा था हम मर जाई। अरे मोरे माई, ये ललका काहे के लिया के आए रे के दखिनहिया के? लिया जो जल्दी से, एके देखन ना परता हम जिंदा बाही। हाँ, देखे ना परता। कहत कौने माटी के बनी हो तू जिंदा बाहू अबे। अरे मोरे माई ललकी, ये हमरे जले पे नमक छिड़के आए बरे। ई तो सोचा था हम निपुर जाई। अरे बाप रे, अब हम एक जगह के मनई हुई गए। ऐ ललका जिज्जी, तोहई बतावा, हम ऐसन का कह दिया हो जौन हमें तनतनात हैं, हैं? का खाए हैं जौन इतनी गर्मी निकालत हैं, बार बार, बार बार, बार बार कब से लगाए हैं? खाली हम यही न कह दिया कि कौने माटी के बनी हैं, बच गई, दूसरे के ओर स्वर्ग सिधार दे होते हैं, खटिया परी हैं मोटका, उनके बात बहुत आवत है। इतना भारी शरीर लेहे हैं, दूसर के होते अब तक चला गए होते स्वर्ग। और ये मोटको वैसे टाई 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 करे हैं, इनके बोली भाषा में देखा कौनो फर्क बा? इनका तबीयत खराब बा, लंगड़ लूला के। अरे ललकी, गोड़वा बड़ा जोर पिरात रे मैया, अरे मोरे ददई, अरे मोरे माई रे, अरे मोरे मैया रे। बड़की अम्मा, हम अपने अम्मा गोड़वा कचर दी थे, जब अम्मा गोड़वा पिरात है, तो लियावा तोरो गोड़वा हम कचर दी, जौन पिराता सही हो जाए। अरे ललकी, पकड़ रे, पकड़, धर, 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 धर रिंकिया के, भाग, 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 भाग रिंकिया, हट, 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 हट। अरे पकड़ रे, मतरिया बिटिया हमें मारे आई हैं रे, एकदम वैसे घायल है, ऊपर से और इन्हन हमें घायल करे आई हैं। अरे मोरे माई रे, मतरिया बिटिया आज का देख के आई हैं, देखा सोच के आई हैं कि आज मोटकी हथिया के मुँह आई ना आई। अरे मोरे, मोरे माई रे, अरे मोरे ददई, ए ललकी हटाओ रे, चिंकिया पिंकिया रिंकिया के, हटा, हटा, हटा। मतरिया बिटिया दोनों हमें आज देख ले हैं, मुँह आई के तबे छोड़ी। अरे मोरे माई रे। देखा तू ललका जीजी, देख ले, इनके जबाने में लगाम नाई बा है, का बोल देत हइन, हैं? रिंकिया तो सही कहत है, जब हमार सब गोड़ पिरात है, तो कचर देत है, आराम हो जात है। तो वह सोचा था कि बड़का अम्मा के गोड़वा दबाई दी, ठिकाई जाए, रोवत चिल्लात हइन, ओके का पता गोड़वा हथवा टूटा बा है, बार बार, बार बार लगाए हइन, देखा, मोटका भैंसियो पसरी हइन, मार बार बार, बार बार, कर कर, कर कर, कर कर, आवाज में कोनो फर्क ही नाई बा है, गोड़ हाथ टूटा बा इनकर। चल रिंकिया, चल, चल घरे हमने चली, ई मोटका भैंसियो परी रहे दे। ए ललका, हम जाते घरे हो, ई लंगड़ा लूला के तू अपन सेवा करा, बनवा खियावा, हम जाते घरे। अरे ललकी, हम अइसन का गलत बोल देहे रे? तहीं बताओ, उ आइके हमार रोज गोड़ नाई धरत रही कबहूँ, आइके हमार गोड़ धरता, दर्द के मारी अइसन लगता कट के गिर जाए। अरे मोरे माई, हमरे दर्दिया कौनो के एहसास नाई बा है, खाली गोड़वा ही धरत है। और चिंकिया के हम का कहे, बताओ, खाली वो हमार कहत गोड़वा धे कचर दे, बताओ, हमार दादा इतना पिरात चिल्लात ही हम, हमार गोड़वा कचर दे, खाली डांटे है ना ओके, हम अइसन का कह देहे ललकी, बताओ, तहीं बताओ। एको आखर नाई पूछे दखिनहिया। हाँ जीजी, खाओ पियो के नाई, दवाई दर्पण खाओ पियो के नाई, आराम बा कि नाई, का कैसे हो? बतावा, अतने मुँह गाड़ फुलाई चल देहेस। का कहे है रे ललकी, हम ओके का कहे है? जीजी, तोहे हम कई दाई कह दिया, ओकर टेंशन मत ले। दखिनहिया दिल के साफ बा है, समझू? उ खाली रची रची बातें पे गुस्साई जात है, तनतनाई जात है। उ बाद में सही हो जाए, तो ओकर टेंशन मत ले। तू बढ़िया समय समय दवाई दर्पण खा, सही हो जाए। तो खाना पीना खाओ कि नाई? जात है, अच्छा बनाए के लियावत है, ठीक बा? अपन ख्याल रख, और ज्यादा बरबरा मत, अपन टेंशन फालतू मत ले दिमाग के पे। हाँ, नहीं तो ना कहीं एक मिनट मुँह बंद करे रही, तबीयत नाई सही बा, लेकिन बरबर बरबर लगाई रही हो। सोई रहा, हम जाते खाना पीना लेके आऊ। हाँ, खाए पी ले, दवाई दर्पण खाए के आराम करा। अब गोड़े में चोट लगा, पिरात है जी, हैं?